ए जीजी, खनवा में का बनाई ली? मने हो लियो, तुहे पता ही नाहीं है दादा कि का बनी। केवटी दाल भात, काने सब्जी पूड़ी है कुल बनत है, खीर उर बनाई लियो, और जौन जियरा कहे जौन बनाई लियो, जौने मन कहे उहे बनाई लियो, लेकिन कनवा क सब्जिया जौन है उ शुभ माना गा है। तो तुहे बहिनी पता ही नाहीं है, तू आ है हमसे पूछे। हे जीजी, राम जाने कही था ना, सुधिया से उतरी गए, हमें पता ही नाहीं रहा कि का बताई कि कनवा क सब्जिया बनी। वो तो हर सलिए बनत बा, ओकरा तो याद ही होत चाही, लेकिन अब सुधिया से उतरी गए तो का करी। चलो ठीक बा जीजी, तू दियवा धइ लियो, आ तनी नौका घर में धइ दियो, पूजा पाठ कर लियो, हम जाए तो खनवा बनाई देबा। मने तोहरे काहे के रहि गे? घरौंदा में पहिले पूजा किहन है, नवा घर बना, हम पूजवे नाहीं करब? पूरा पूजा पाठ कर लिहन, देखो दिया सजाई दिहन, और कितना सुंदर लागत है घर द्वार। दीपावली के माहौल है कुछ ही अलग रहत है, कितना बढ़िया लागत है। देखत हो कुल जगमग जगमग जरत बाय दिए। हाँ हो जीजी, दीपावली के माहौल अलग रहत है। अरे दिवाली में यहाँ सब एक दूसरे से गले मिलत है, सब एक दूसरे के मिठाई बांटत है, प्यार से सब गले मिलत है, सबके यहाँ आवत जात है, कितना बढ़िया लागत है जीजी। भैया बहिनी लोग, आप सबन के हैप्पी दिवाली। दिवाली कैसे मनायो आप सब, कैसे एंजॉय किहो, कमेंट करके बतायो। ए भैया, हर रोज तो गुस्सा में रहत रहन, आज लेकिन खुशी से कहित बा कि हैप्पी दिवाली आप सभी के। भैया बहिनी, दीदी, चाची, नानी, काकी, जे जे हुआ, सबका हैप्पी दिवाली। आ दिवाली कैसे मनायो, अच्छे से मनायो, सब कमेंट करके बतायो। चलो दखिना, जा चूल्हा बारो तू, अब देखो दियावा जली गए, घर दुआर चमकै लाग, जाई खेतवा में दियावा धराई, और जाई देखी कलुआ झिनकुआ कुल कहाँ है, एको देखात नाई है। जा जीजी देखिया, उन्हन तो हर वक्त ना पता रहत है, ना जानी कहाँ। चल झिनकुआ, हियाँ दगावा जा, हियाँ केउ बोले वाला नाई है। घरे हर वक्त पर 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 किहे रहत। हाँ कलुआ, अब हमरे लोग बढ़िया से दगावा जाई, धुआं धार का पेल के जानी ना पाई। देख झिनकुआ, लाओ, संभाल के दगाई, लेकिन ये दे मड़ई मड़ई है, आग ना लागे, नहीं तो अम्मा, बड़की अम्मा हमें छोड़िहैं ना। अरे इतना खाली जगह बा, संभाल के दगावे के बाटे भैया। का रे कलुआ दहिजरी पूत, झिनकुआ दहिजरी पूत, तन्हन हियाँ का करत हौ रे? आय, घरा नाई गोला पटाखा दगाई पावत है, हियाँ सुनसान जगह पे लइके आ गोला पटाखा दगावे। जे सुनी, जे देखी, जे का कही दादा, आ इतना कुल मड़ई है, कहूँ आग वाग लाग जाई, तब कितना बवाल होई मोरी मैया, तोहन के डर वर है कि नाई है? अरे बा, ई त बड़की अम्मा न जानी कहाँ से टपक पड़ी। ए झिनकुआ, मामला संभाल ले जल्दी से, नाई बड़की अम्मा जानत हो, अम्मा जाए कहिया अम्मा मारा जा, तू तो यहीं पीटा जाबो भैया। आ कोनो भरोसा नाई, बड़की अम्मा अम्मा पीट सकत ही। ए अम्मा, जब घरा दगाई थे तो तोरे सब चिल्लात रहू, तो यही समय भागी आई सुनसान जगह पर गोला पड़ाका लेके। यहाँ दगावा जाई तो यहाँ के बोले वाला नहीं रही, यही मारे चला आई। के बोलत रहा दहिजरी पूत, के बोलत रहा? आय, हमें बताओ, चलते से हम लड़ाई करी। मने तू त्योहार बाटा तो लड़की गोला पड़ाका न दगइहैं तो का करिहैं? होली खेलिहैं? चल दगाओ घरे, यहाँ से निकल चल, नाहीं आग वाग लाग जाई, तो दिवाली दिवाली होइ जाई, जाने रहो, दिवाली अशुभ होइ जाई हमारे के लिए। ठीक बा अम्मा, चली तो बा, लेकिन तू यहाँ का करत रहे, तू तो घरा रहे। अरे दहिजरी पुतऊ, तुम्हें भगवती ले जा, हम कैसे आई गयन? वहाँ जाई जा बताई, गए रहन खेतवा में बिया धरे, और कैसे आई गयन? तो दई के लौटन तो देखे नहीं कवन लड़के हुआँ दुइ ठू गोला पड़ाका लइके बैठा है, तो उली देखन तोहरे दुइ जने हुआँ दादा, तब बोला बना। कहूँ आग वाग लगाई दिया बो ना, तो चले डांड भरे सबके मड़ई फरकी के।